अब भाई तोहार नात रिश्तेदार आए होते ना, तो कहतू। तो हमार नात रिश्तेदार लइके आवत ही, रोज रोज नहीं पहुँचा रहा। ए, घामे में खेते से आवत ही, कुछ लावा पानी दाना करे के। अच्छा, लावत ही पनिया। हालत खराब हुई है। ले, कुल्ला कइ लिया, खनवा लाई। ठीक है। हाँ, खनवा निकाले चलत ही, कुल्ला कइ के आवा। कहाँ जात हा दहिजरा नाती? तोका मुँह धोए कहे कि कुल्ला करे कहे है? अपने तो कहू जा कुल्ला कइ आवा। तो हम कुल्ला करे कहे, मुँह धोए कहे है, झाड़े करे के नहीं कहे तोका। तो ऐसे कहा ना, हम सोचे कुल्ला करे के कहा। हाँ, मुँह धो, हम खाना निकाल के रखत ही तो मुँह धो ले आवा। हाँ, आवा। और मामा, का करता? ठीक है, ठीक है, खुश रहा। और बैठे। मामी कहाँ गए, देखात नाहीं? सुनत ये हाल आवा, शरबत उरबत पिए का आया, प्रधान भैया आया, हाँ? के आए बाटे? अरे चिन्हत ना आया, हाँ? अरे मामी, चिन्हबू ना तू, ऐसन करबू? चिन्हत है भैया। तू कहाँ बा रोज रोज पहुँचा रहा, तो कौनो काम ना रहत का? जब देखा तब आया पहुँचा रहत है। ले पानी पी ले। और दीदी कैसी हैं? भले यहाँ? भले हाँ। पानी पी ले। शरबत आ, पानी है। बहुत गर्मी है मामा। हाँ, गर्मी तो है भैया। No, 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 no. धो लिया मुँह भैया? हाँ मामा, मुँह धो लीन। एक आदमी कहे बहुत चपकत है। तो चपके काहे ना? ये शरबते से मुँह धोए, यहाँ पानी धरा बा। कहो, तोका शरबत पानी ना जनान ससुर के नाती? देखा मामा, ससुर के नाती ना होई, हम समय के नाती है, ठीक है? अरे उहे अब चीनी और नींबू घुरवाए रहे, अब कहाँ से मिले? ई हम जाने लोटवा में पानी आता है। लोटवा में पानी या तो अब घर में चीनी उनी ना बा, हम पानी पिए ना लाओ, रोज रोज पहुँचा रहती, कितना सेवा करिए ना करे हम। अरे तुहू तो रोज रोज सामानवा कहत या, ठीक है, आ यहाँ तो का भवा, पर मामी सहूर तो ना ना, एक ना कहबे उनके, लोटा में देख चाही शरबत। अरे का करबे भैया? हम कहे लोटवा में दे दी, ढेर है, गिलास से मुँह धो लेबे। हम तो ढेर जान के दीन के ढेर के पी लेबे, तो दूर से आवत है। अरे तुहू के जना के चाहिए, गिलासे में शरबत दीन जा तो। देखा, चाहता तो हाँ, जुठा रहा था। अबे अब का करी, अब शरबत तो न दइहे। का करबे अब, हमहू तो ना आ पाए तोरे चक्कर में। सोचे रहे उनसे ले लेबे हमहू। क्या बताओ यार। इतना गर्मी है, कुछ खवाबो न करबे यार मामा अब तो। अबे भैया, सवेरे से हम खुद ना पाए हैं कुछ, एको कुछ ना मिला है नाश्ता उस्ता करे के। अपने अम्मा बताऊंगा, मगर कुछ ना देखा पानी पिएगा। अरे नहीं, बनवावत ही, पकौड़ी छनवावत ही, बैठा रहा बस। काहे रोवत है? तू तो रोवे लागे, ऐसे जाके बतौबे घरे अब बताऊंगा कि मामी कुछ देबे नहीं भाई, शरबत दीन सब बहाए दे, मुँह धो ले। तो जा लावा दूसर ना। अब घरे में चीनी ना बा, पानी लाई? जा लावा। पानी से काम चलत हो, पानी लाई। अब बहादुरा कहाँ गवा? कतौ घूमत होए वो, ओके पता रहत है। इहो लफंगा हो जात है एकदम। लफंगा करे है, लफंगा होत है, घूमत है अपने मन के। ले पानी पी ले भैया, रोवा जिन। सुखे पी मामा। अब का करबे, अब पी ले, उहे तो हमहू पिए है। शरबत घुरवा रहे यार, तू जाए के मुँह धो ले उसी। कहत ही, हैं? रोज रोज पहुँचा रहत है, कुछ लेके उते नहीं। मामी जानती ना तू। का भा? हम भाई नहीं, हम कैसे लेके आऊ तो का? अरे अम्मा तो जाना चाहिए, जात यहाँ, जात यहाँ पर ले जाए, कुछ दे दी ले जाए। का दे अम्मा रही ना, हम कैसे चला जाई? और बताओ, सब ठीक है घर में? और सब बढ़िया है। चला ठीक है, बढ़िया चाहिए। बोला बतला, हम आवत ही, का कहत ही, बहादुरक देखी कहाँ गए, कुछ मंगा ली। अरे बहादुरक देखे जिन जाए, वो आए, तू बैठा इनसे बतला, हम का इनसे बतलाई? अरे हम कहे बतला, आवत ही। बहादुर घूमत आ, घूमे जा, वहीं आए, संझा होए तो। और भैया, का हाल है? कब आया? ठीक है, ठीक है, अबे भैया, जय, जय। और मिठाइयो उठाइयो ना लाए का? ना भैया, मिठाइयो ना लाए, और लाए तो मगर बात का पानी बरसा है ना, इस ना लाए। पानी कौन है? पानी के से वो बतावत है। पानी बरस जाए तो मिठाई से ना रहा भैया। सिराई जाए, सिराई जाए, सिराई। ला फिर मामा, हम चलते ही जानते हैं। नहीं, रहा दो चार दिन, का जाबे अब? नाही, जाए तो मामा, वैसे खाना पीना मामी बनाए ना, ना बनाए होते तो खा पी जाए। हाँ। का बताई अब, चला फिर, दे जा, विदाई उदाई दे जा, जाए फिर, का बताई, ना रुकत हाँ तो। ले हो, दे दे का हमका दे या कमाए, कहाँ दी, रोज पहुँचा दी, रोज विदाई देत रहा इनका हम। अरे हड़िया उड़िया में देखा कतो रखे हो। पता नहीं बा, एको रुपया कबो देते हैं? सब लेहे रहा थे, लेहे हो, दे दे। अब भाई तोहार नात रिश्तेदार आए होते ना, तो कहते तो हमार नात रिश्तेदार लेके आवत ही, रोज रोज नहीं पहुँचा रहते। चलो हो, ले विदाई ले। मामा, हम तोहरे वजह से वो करी थे, नहीं तो हम वो न करी जानते। जानत है, उनके रिश्तेदार आइ जात ही, भाई भतीज तो लइ जाइए कोठरी में अंदर बैठा खियावत ही। हम जानते हैं मामा, मैं आते नहीं, हम तोहरे वजह से आए थे और हम आए इतना जल्दी। चल ले विदाई उदाई, अपन खर्चा बर्चा रखी ना, रह दे मामा, रह दे। अरे, रख ले, रख ले। ना, रह दे मामा। अरे, रह दे का, रह दे, ना लीहे तो बतावत है, रह दे, ना लीहे। ए मामा, फालतू बोलत रहा, जानते हैं? हाँ, फालतू बोलता है, हम कहे खर्चा बर्चा अपन कहाँ पावत ही? अरे, तो रोज पहुँचे वहीं के इनका विदाई दे। महीने में एक बार आवे तो देबो करे। अब के मामा जल्दी अबो न कर, जाता हम जाते नहीं, नहीं भैया, आया था। दे दे मामा, जा, दे दे।